भीरू, जाते बाजार से आज पनीर लउते, बहुत पनीर खाए के मन कहत है। हाँ, बस अब ये रहि गा है ना, रोज सुबह दूध, कबो पनीर, कबो छाछ, कबो का, हम लाउब वाउब न कुछ, ठीक है, हमका मन करे दे चौपाई मारे। न जाबा ना तो जाते अम्मा से बताउ देबे। बता दीजिएगा, जौन जाके बताओ, को जा बता दिया। अच्छा लिया, ले लिया 10 रुपया बचे, सिगरेटे पी लेहा। ला, अब हम सिगरेट के बात यहाँ चला जाता है, नहीं जाए इतना हम। अरे दीपा बच्ची, सावन में शंकर जी का मनावे चल पड़ी यहाँ का? हाँ, जाते सावन में शिव जी का मनावे, इसे जल चढ़ावे। अच्छा ठीक है, जा फिर शिव जी का हमारे खातिर जल चढ़ा दो। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अरे दीपा बच्ची, जल चढ़ा ले हुआ तो चला घरे। लिया धीरू बेटवा, बिस्कुट खा लिया। रुक, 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 रुक। का भा? उ बुढ़िया बहुत तोनसली बात है। काहे नहीं तो नहीं, तुका कैसे पता है? उ बाबा के हमरे भैया नजर मार दिस, माँ बाबा उलट गए। तुका पता है क्या टेऊ? नहीं। हमार अम्मा ही। धीरू, आज 15 अगस्त या, कैसे तू अबहिन के झाड़े जाता? स्कूल में कोनो प्रोग्राम नहीं करे का अबकी बार? का करिहैं प्रोग्राम? देखो ना, ये पिछली बार कर रहे हैं, हग हग मूत मारे हैं। तुका पता नहीं ना, रात दिन एक एक, एक प्रोग्राम तैयार करे ही, बहुत धमाकेदार प्रोग्राम है। पिछली जैसा प्रोग्राम नहीं ना जौन कहत यहाँ, अबकी बहुत तगड़ा प्रोग्राम है। कि खींच के खंजर आड़ में मारलस उ अपना पा। कौन है रे? विनय पढ़े जाता है का? विनय पढ़े जाता है का? विनय पढ़े जाता है का? आज पढ़े जाता है विनय, का जानो? पढ़े जाता है ना तो जाए, लेकिन सृष्टि बहुत परेशान करत ही घरे में, सृष्टि के लेके जाए। 6 महीना बाद तो खुदे पढ़े जाता है, वो में कहता है कि पूरे परिवार से जाए। धागों से बांधा एहसास दिल के रिश्ते का, रिश्ता ये अपना। ले दे पैसा। बहुत ज्यादा है भैया ये। अरे कहाँ ज्यादा है, बहुत कम यहाँ है, हमरे लेवल से कम यहाँ है। लिया, ले लिया, लिए के चाही, रक्षाबंधन अटे। बहुत ज्यादा ही भैया। अरे कम यहाँ, ले लिया। नहीं, बहुत ज्यादा है। अरे बहुत कम यहाँ, हम जानते हैं कम यहाँ, ले लिया, कोनो बात नहीं ना। नहीं, बहुत ज्यादा है। अरे रक्षाबंधन है, फर्ज है रक्षाबंधन है, पैसा लिए के चाहिए, थोड़े लिए लेकिन लिए के चाहिए, लिया पैसा लिया थोड़ा। नहीं, हम ना लेबे। डर गई बहन। अच्छा कम हाथ बतावे के चाहिए ना, मारत काहे के बाटू? धागों से बांधा एहसास दिल के रिश्ते का, रिश्ता ये अपना। रब की भैया, अबकी हम कलाकंद मिठाई लेके आई ही, और अबकी पैसा तोहका ज्यादा दिए के पड़े। देखा, अगर मिठाई हमका पसंद आएगी ना, तो पैसा मुँह मांगा देबे, जितना चाहबू उतना देबे। मिठाई खवाओ पहले तो। एके मुकाबले तो खाली तुका देत ही हम। रुको जरा। दीपा, अबकी मेरे लगे 100 रुपया बाटा, लिया, देख लिया। और रक्षाबंधन में 100 रुपया देब, 1 रुपया ज्यादा न देब हम। 100 रुपया तो मिठाइया हो जात है। अबके हम सीधा 500 रुपया लेब, तबे राखी बांधब। न लेबू? और जहाँ लिया, जहाँ न लिया, चटनी हो। 100 रुपया से ज्यादा ना देब, चटनी हो। कंकलनियो ना देब 100 रुपया से ज्यादा। सुअरियो ना देब। 1 रुपया ना देब सुअरियो। धीरू, जाते बाजार से आज पनीर लौते, बहुत पनीर खाए के मन कहत है। हाँ, बस अब ये रहि गा है ना, रोज सुबह दूध, कबो पनीर, कबो छाछ, कबो का, हम लाउब वाउब न कुछ, ठीक है, हमका मन करे दे चौपाई मारे। न जाबा ना तो जाते अम्मा से बताउ देबे। बता दीजिएगा, जौन जाके बताओ, को जा बता दिया। अच्छा लिया, ले लिया 10 रुपया बचे, सिगरेटे पी लेहा। ला, अब हम सिगरेट के बात यहाँ चला जाता है, नहीं जाए इतना हम। मैं जानता हूँ कि आय, मोदी रील बनावे लागे का? पर leak friends, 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 friends. पता नहीं कौन एक ठी वीडियो बने दे बाटे, सब यही पे दीवाना होई गा बाटे। अगर हमका कौनो दिखाई गए ना मोदी के रील बनवा, तो के दढ़िए पहले उचारब। फ्रेंड्स, मैं जानता हूं कि पेपर लीक ये कोई मामूली विषय नहीं है। लाखों विद्यार्थी रुको जरा। ढेरो अब की रक्षाबंधनवा निचकाता, का देबा? लेकिन हम तो भैया 500 रुपया लेबै। 500 रुपया? 500 रुपया ना है तो ठेंगा बतावत यहाँ 500 रुपया। कमाई धमाई एको रुपया नहीं, बेरोजगार खुदे हम टहरत ही, 500 रुपया चाही इनका। नाहीं, नाहीं, बिना हम 500 रुपया ले राखी ना बांधब। चाहे रखिया बांधे, चाहे नाहीं, लेकिन कुछ तो दिमाग लगावे पड़े, नहीं बेइज्जती हुई जे यार। बहुत दोगला बाटी थी। भाग, भाग जूते, भाग। नमस्ते बच्ची, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बच्ची, अब की हम प्रधानी के चुनाव लड़ा चाहत ही, तो अगर कौनो समस्या हुए तो बतावा, हम हल कर देबे जीते के बाद भाई। प्रधान जी, कौनो समस्या ज्यादा तो ना है ना, इहे कॉलोनिया बनवा देता और नाली हमरे घरे के बनवा देता बस। अरे बच्ची, अरे घर कच्चा, अरे ये घर तो हम देखे न पाए इतना दिन होइगा। घर आपकी तहा बन जाए, आपकी पूरी नलियो बन जाए। और बताओ, कौनो समस्या हुए तो? 15 साल से प्रधानी करता, अबे हमार घर तू का नहीं देखा कि कच्चा है कि पक्का। अब की नहीं जीते के बाद तू का का करबा? अरे, अरे बच्ची, गाँव में कतो निकरे के टाइम ही नहीं लगते, का बताई। अब की हम सोचत है कि प्रधानी जीत जाइत ना, तो एक ठी टॉप मॉडल स्कॉर्पियो निकलवा दी, गाँव गाँव लेके घूमी तो समझ में आई चाहिए हमरी, देखाई अब की। प्रधान जी, बेफालतू है, तू 15 साल से प्रधानी लड़त है, जिंदगी में काव पाया, काव खोया? अरे बच्ची, जौने चीज से मिठाई बनत ना, ओका खोआ कहत है। और जौन चारपाई में लगा होत है, ओका पाया कहत है। लिखाए बाटे का पोस्टर में शिक्षित, आवत जात नहीं, कुछ नहीं, करिया अच्छर भैंस बराबर है। बहन जी, कमरा कहाँ बनवावे का है? कमरा हुआँ बनवावे का, चला दिखाई। चलाओ। मिस्त्री साहब, यहीं कमरा बनवावे का है। बहुत बढ़िया जगह है, एक नंबर के कमरा तो बन जाए बहन जी, बहुत बढ़िया बनी कमरा। तो मिस्त्री साहब, जौन मतलब बड़ा सामान हुए, भारी सामान हुए, ओका बोल दिया, हम लिख ली, और तो चुटुर पुटुर सामान तो बीच बीच में आवत रहे। तो बहन जी, कॉपी और कलम लेके आवा, हम बोल दी, बढ़िया लिख लिया सामान। बोला मिस्त्री, का का लावे का है? हाँ, तो लिखा, 10 बंडल बीड़ी होइगा, और माचिस दो ठवर, और 15-20 ठे गुटखा, ठीक? और चाय तो तीन टाइम बना के पिलवाइन देबू घरे पे, और बाकी सामान चुटुर पुटुर आवत जात रहे। मिस्त्री साहब, इतना सामान तो लिखवा द्या, ईंटा, गिट्टी, सिलमिट, मोरंग, ई सब कब आए? अरे, तो चुटुर पुटुर सामान आई तो बीच बीच में आवत जात रहे, का टेंशन लेती है तू? कौन है रे?